हेलो, अरे भैया, एक ठो कहो साइकिल बताइ दियो हो, पुरान धुरान लइ ली 100-200 रुपये के भैया। अरे पैदल चलत चलत जिउ कचाइ गए दोसवा। भिखमंगा सारे साइकिल लइके घूमत, हम एक ठो जिंदगी में साइकिल नाहीं लइ पाएन भैया। कोई कहो एक ठो बताइ दियो। तब ढेर रुपया नाहीं लगाए, 2-3 हजार भैया, बस कमे रुपया में चाही। का हाल है भैया? बढ़िया है, का बतवात रहे हो? अरे बतवा रहे हैं, एक ठो साइकिल कहूँ हलुक देखे हो तो ले ली। जा, अबहीं तोहरे साइकिल ना अटा यार। कहाँ सटी साइकिल जब रुपया पैसे के कोई अरे यार, एक एक भिखमंगा आदमी के रहत है, तोहरे आज तक एक ठो साइकिल ना अटा। तो वही तो सोचे ना कि एक ठो कहूँ ले ली। जहाँ हुई, जहाँ पैदल ही दाब दिया तो देखित है। तो का की? मजबूरी है तो पैदल ना चली, का हाथी चली? तो मने साइकिलिया चाही? चाहे एक ठो ले दो भैया, कहूँ तो बड़ा एहसान मानी तोहार। ना, हमरे पहचान के मिला हुआ बेचत है। हाँ। बहुत बढ़िया साइकिल है। तो कितने में दे दी हो? ओका हम बैठवाए देब साइकिल, पहले क्वालिटिया सुन लियो। उ यही मेर साइकिल है कि एक पैंडल मार देबो तो 2 किलोमीटर तक घुर्रत जाई। का वन मेर के गियरवा है तो बड़ा लाग होई। गियर वियर ना, ऑटोमेटिक है वो। हाँ। हाँ, वो स्पेशल बन के आवा है कंपनी से। सब वह ले दो हमें। और ओकरे बाद देखो, ओमा ब्रेक उरिक ना आए है, कह देबो हाँ रो, जैसे बैलोन का ना रोका जा जात। भले मने तू लंठ हो यार। लंठ के बात करी था यार, दूर तक रुक जात है वो। ई कवन मेर साइकिल हम आज तक नहीं देखेन। अरे है भैया, मानबो जैसे तू कहबो हाँ रो, जैसे वो रुक जाए। हाँ। कहबो चल रे बस चल दी। यही मेर हमें नाहीं चाही, जदो ई साइकिल बैठवा दी जाई, कहूँ लड़ भिड़ जाई, वो मर जाई। हाँ, कहीं रुकबे ना करे। तो ई सब बात ना करो, अगर चाहत हो तो चलो बात करा दो। चाही सरियारिक साइकिल चाही हमें, कि अपन पैंडल मारी, हाँ। अपने अड्डा पहुँच जाई जहाँ हमें जाए के है। चलो ठीक है, तो हम जाई तब फोन मिलाई। हाँ। बस तू चलाए वहीं। ले दियो दोस्तवा, बड़ा एहसान अरे मानो। अब का हाल है भैया? बढ़िया ही। कहाँ भैया अकेल अकेल घूमत? यही जात रहे घटवा पे चाय वाय पिए। घटवा पे तो मुर्दा फूका जात है, तब तू चाय पिए जा रहे हो। होटल है, मैं बैठा रहते हैं चार लोग का। तो ये साइकिलिया तू लिहा है, लेकिन पैदल तब काहे जात हो? चल वही नहीं है तो भैया का करी? अरे यार, जब चलावे नहीं जानत हो तब का करे साइकिल ले ला? हम तो कही साइकिलिया भैया दहेज में पाए ना, तो का ढुरावा करी थे ना, वो दुल्हनिया के साथ कोई जाए कि वैसे तो खड़ा है तो हम पहुँचवाए दिए। हम तो कहते साइकिलिया दियो बेच। बेच दी? हाँ, बेच दियो। वैसे दहेज के हो बेचे नहीं चाहिए, लेकिन बेच दियो। बहुत बढ़िया ग्राहक चूतिया टाइप के मिला है और बढ़िया दाम देवाई देबो, कुछ जनता ही ना है। लगाओ भैया, लगाओ, बेच दी चट दे। हाँ, और लड़कवा तहार कहाँ है? वो कहूँ पियले ना तू है? लड़का बम्बई है। तब तू यहाँ झाट उखाड़त हो बैठ के। तू बम्बई जाए, जेका बेच के बहाओ और भाड़ा लगाओ, जाओ बम्बई कमाओ। बहुत बढ़िया राय दिहो भैया। हाँ, तो अब ये सब काम ना करो, कहो तो बेचवाई दी। बेचवाई दी, बेचवाई दी। कहो तो फोन मिलाई और फिर बलाई लगाओ, तो लगाओ फोन, बगिया लगाओ। में, हाँ? लगाओ बगिया में, यहाँ बेच दिया जाए। रुको। हम वो निकल जाई। निकल जा, यह का करबो यार, यहर वार घुइया छोलत हो, सत्यार बनिया, बस, तेलहर तौलत ये हो। होटल, होटल। हेलो। हाँ, तोरे साइकिल जुगाड़ लाग गए भैया। अरे बहुत बढ़िया साइकिल है यार, जौन क्वालिटी बताए ना रहा, उससे बेहतर है। आओ, हाँ तो आओ, वही पेड़वा तरह ना मिलो, वही डील करवाए दीत है। हाँ ठीक है, रखो, चलो आओ, चली वहीं। चलो, वहीं चलो। हाँ, और देख सुनो, हाँ। ये सब बात जौन है ना, जो बतायो ना, यही बलाए ना, आवा ना है भाई हो, आवत होई। यही बलायो रहा? हाँ, यह पेड़वा तरह यही कहे ना आओ। ठीक है, तब आवत होई, आवत होई। पैसा किसे इंतजाम करत होई? जय राम भैया। जय राम। जय राम। मैं नहीं भैया साइकिल ली है? यह साइकिल हुआ है? यह साइकिल हुआ है। देख लियो अखिया चिदुअर का। अरे डग फग ना आए है मम्मा। चलाई साइकिलिया तो नवे है। नहीं, नहीं, ठीक ठाक देखात है। एक गद्दे कोई बैठा नहीं है। नहीं, नहीं, ठीक है। कै रुपया कहा था भैया? अरे दहेज में पाए रे, पहले इहो सुन लियो। अब दहेज में पावे चाहे जहाँ पावे, हमें उससे ना मतलब है, हमें पैसा ले लिए, नहीं, दे दिए। जैसे मेहरारू पीछे बैठा लेबो, हाँ। तो कोनो दिक्कत ना होई, कैसे हुए बना है कंपनी से। देखो ये तो है, सही है। हाँ। नहीं, नहीं, ठीक है साइकिलिया। हाँ, तब वो बहुत बढ़िया काम किया दोस्तवा। तो दाम दुकान अपन तय कर लियो भैया। तो तू ना दाम दुकान तय किया? हमार साइकिलिया हुए यार, जो हम दाम दुकान कैली। अरे तो पूछे रहे क्या ही? बताओ। 3000 दे दियो भैया। भैया, 3000 के व्यवस्था हमरे नाई है, हम ना ले पाए। अरे ले लियो यार, बहुत नीक साइकिल है यार। अरे तो कहाँ 3000 पाई यार, जाई डाका डाला है। तो कै रुपया धरे हो? अरे अब गोहूँ हूँ बेचब, 1000-1200 के व्यवस्था हो जाई भैया। तो देबो हो 1200 के? 1200 में कहाँ पर उड़ी? अरे भैया, 1200 में दे दियो, हम तो कही थे। बहुत फायदा में रहबो ना। 5000 में नवा बनत है। या तो गोहूँ ले लिए। हाँ? गोहूँ हम का करबे? गोहूँ ना ले। ना दे घूमब बनिया कैसे हो जाते परदेस, उनका लड़का हुआ बलाई से पीओपी काम करे। तो वहाँ बेच के हम दे दी पैसा नगद। नाहीं तो भाड़ा कै रुपया टिकटो के लागत है हो, 1500? टिकटो तो ऐसा ही तो 1800 लागे लागे। तो एक काम करो, ई 1500 इन्हें दे दियो, 300 रुपया कहूँ भीख मांग लेहैं यार, और कटोरा लेके चला जइहैं, हाँ? ठीक है, ठीक है, ले लिया। तोहरे बात ही ले लिया भाई, साइकिलिया ठीक देखात ही। हाँ। तो काम करो, इन्हें पैसा दियो भैया, निकरो। तो गोहूँ बेच के सुबेरे पहुँचा दिया अपना। गोहूँ बेच के? तब चलो ठीक है, अब हमार जिम्मेदारी यार, तू काहे टेंशन लियत हो यार? ठीक है। हाँ? काल इन्हें खाते पहुँचवा देबे। ठीक है, भैया, खाते पहुँचा दियो। जाए थे तब। जाओ, जाओ, जाओ। जय राम। जाओ, जाओ। पहुँचा दियो पैसा, भुलाए तुसे का हाथ फैलाओ, तुसे ना जय राम करब, अच्छा, ठीक है, ठीक है। हम्मै जानत है, हम उन्हें जानी थे। देखो, बेचवाए दिहन, बहुत फायदा में रहबो। 300 रुपया हमरो उम्मा है। 300? हाँ। तो हमार 1200 बचा। भैया, बेचवाए ने तो घुसवा न लिया भाई। तो वैसे ही घुसवा लियो। नाही, जे बेचत है, जैसे लिया जात है। चलो, आओ, चलिए। बहुत बढ़िया साइकिल पाए गए दोस्तवा। अरे हाँ, उन्हों का एहसान मानब, लाई दीन भैया एक ठो। बहुत मजेदार ही, अबहीं नवे ही, खड़ियाए दी जाई, बलाए ले दुल्हनियों को दिखाए दी भैया। आए तो ताला का भरी यहीं रहे है। ठीक है, आई। अब इनके गांड मारी, का साइकिल ले जाई हम बेच के दारू शराब पी। भैया ही साइकिलिया खड़िया गया ना, कवन बेटी चोद उठाए ले गए हो? ई बप्पई। ए भैया, साइकिलिया हमार देखे हुए हो? कौनो ऐसे देखातो नाहीं है यार, ले गए है। का हाल है बाबा? बाप रे दादा। का हाल चाल है? गोहूँ बेचो? चुप है यार, तू हाल चाल पूछत हो, साइकिलिया ला रहे खड़ियाना, कोनो बेटी चोद उठाए ले गए साइकिलिया हमार। साइकिलिया उठाए ले गए? अरे अबहीं खड़ियाए के गए ना घर, हम के दुल्हन बलाए ले दिखाई दी। के जानी कौन बेटी चोद उठाए ले गए साइकिलिया यार। हाय रे बप्पई, अब तुहें पैसा कहाँ व्यवस्था कइके दिया भैया? भैया, हम का जानी, हमें तो पैसा चाही। अरे तुहें तो पैसा चाही, मगर अब कहाँ से लाई दी पैसा हम? गोहूँ कहरा बेचब, गोहूँ बेच के हमें पैसा दियो, हम चली। गोहूँ तो बेचे के है ना, तो अब जब साइकिल हेराई के तब अब पैसा ऐसा ना पैबो भैया हमसे। दहेजे के साइकिल रही भैया। चाहे जेकर रही हो, जब साइकिल ना है तब के जानी कौन सार उठा ले गया, पता करब तो पैसा ऐसा पैबो। अब बेच दिया ना, मार डारी खतोइया। मैं दूसरे चीज के, हमें साइकिल हेरे दे, जो बाद में आए भेटाए हमसे। झूठे पचरा ना पालो, के जानी कौन सार उठा ले गए, केकरे आँखी में गड़त रही साइकिल हमार। नहीं भैया, साइकिलिया तो हमें पैसवा तो दियो, साइकिलिया हेरा हुआ हो चाहे राखो, वैसे हमसे नहीं मतलब है, पैसवा हमें चाहिए। अरे यार, कोई तोहे चिंता, तुमको हमें कितना अफसोस है, हम जानित है। अब हमार कर्जा कर्जे रह गया, और साइकिलिया कोनो सार उठा ले गए। हमार तो अफसोस है कि हम दहेज साइकिल बेच दिया। साइकिल, तब पैसा पैबो अगर पाइब तब। नहीं तो नहीं पाइब, बिना पैसा लिहा ना जा भाई। पैसा लिहा ना जाबो? पैसा लिहा ना जाबो। कहाँ से ले पैसा तुम्हें दी? वो कहूँ से लेके आओ, गोहूँ बेच के लाओ। दुकान है, हम ना दे पाए पैसा, जाओ अपन काम करो यार, टेंशन में टेंशन ना दियो भैया। दूसरे टाइम बेचो तो दे दियो पैसवा। दूसरे टाइम बेचब, साइकिलिया पहले हेर लिया भाई, अगर मिला तब दिया भाई, आयो बाद में भेटायो हमसे। आज कौनो सारे दिखाने नाहीं बउड़ावे सारे, पी पी के सारे कर्जा धरता है, रुपया दे सारे इनके गाड़ी में दम नाहीं रहत है, आज दारू पी ले। ए पांड़े, काम कर, तू बहुत ज्यादा आँख दिखावत रहो ना, हलो साइकिल लियो, एक महीना पिए रहे, उ बराबर हो गयो, एक पन्नी लाओ, हम चलित है। एकर सारे साइकिल ले आए। अब चाहे जेकर हो, देखो पहले कितना बढ़िया साइकिल है, खरीद के लाए ना भैया। अरे वाह यार, साइकिलिया बड़ा शानदार लगा। अरे 3000 के खरीदे न है, तहार 2200 बाकी रहा, 800 हमार निकरत है, ओकरे अपन पियावा करो, फिर हम व्यवस्था करब कौनो मेर के। ऊ कुल ना देखो, डगफग ना है, धरे हो कुछ दियो तो दियो, हम जाए, हमें बहुत अमल लाग है। ने सारे ते एक नहीं तो दुई पन्नी। नहीं, नहीं जा, खुश कइ दिए। रुआ तोर दुई पन्नी फिक्स, जा। चलो ठीक, हम ऐसे ऐसे माल लाइ दिया करब। जा, अब जाओ, जा। चलाओ पियल के, चाहे जहाँ घूमो यार, हाँ? हम चली। जाओ सार, जाओ यार, तार गांड मारे। ला हो मौरिया, चाय वाय दियो। कहाँ रहा तू दोस्त? हैं? कहाँ रहा तू? अरे हम पाड़े किए फोन। पाड़े किए फोन? के पाड़े? का भयो? ई साइकिलिया कहाँ पायो है? अरे अब का खरीदे ना यार। कैसे खरीदे हो है? अरे दुकानी पे के लेके आए। दुकानी पे लेके आया है? कौने दुकान पर से? कौने दुकान पर से लाया है? अरे वही चौराहा पे जौन नौका। अच्छा। ये चोरा के लाया है? अरे यार, चोरी वोरी ऐसे ना लगावा करो। वो साइकिलिया हमार हुए। तहार हुए? हाँ, साइकिलिया चिन्हित है, हमार साइकिलिया हुए। तहार ना हुए यार। बकचोदी ना करो ज्यादा, कौन बेटी चोद बेचिस, हमें नाम बताओ। नाम काहे बताई? हम बेचिस, हम लिहन खरीदे। के बेचा है बताओ? काहे बताई? काहे बताई? हाँ। नहीं बताइबो तू? नहीं। इज्जत से बता दो ना, अब एक झापड़ मारब बस लुढ़ जाबो, जौन बटखरा भरे खाओ। का झापड़ मरबो, इतना बढ़िया साइकिल लिहन है, काहे बेची? काहे बताई तू? कैसे लिहो तू? तू का करबो? ई परसों हमार साइकिलिया चोरी भई, या तो तू चोरा के लायो, या तो जौन है अगर नाहीं बतइबो कि कैसे लिहन है, तो हम तुहीं से साइकिलिया छीन लेबे। कैसे छीन लेबो? हाँ। हाँ, का हम नाहीं बताई? तब या तो तू ही चोरा के लाए होई। हम काहे चोरा के लेके आइबे? नाहीं बतइबो तू ना? का बताई अब? धैर्य अरे तन जोखना फाड़ जाई। जोखना, जोखना। कहाँ रहत है जोखना? अरे जोखना नाहीं जनतो यार, बउड़वा सार। वही ले वो? हाँ। चल उठा साइकिल, ले चल। ले चल, आज उनके मुँह मा मूतित हो, तोहरे मुँह मा मूतब सार। घुमा चल, ले चल। वो नहीं चल। का बताई यार, अब ऐसे ऐसे मौज मारब, सारन का साइकिल, मोटरसाइकिल और मोटर चलावे वाला सब देख देख के याद है सार, बैठा यार। दारू दे दी, आगे मजा आइगा आज। ये बताओ, साइकिलिया काहे करे हाथे तू ले गयो, हमारे घर चोराई के बेच डारे हो? अरे हम भगवान कसम खा के कहते कि हम साइकिल ना चोरा के ये बताओ सार कि हमहीं तुहें मिला ना, हमरे खरदुआयो कौनो मेर गोहूँ धान बेच के हम व्यवस्था इकट्ठा किया ना पैसा, हाँ, कि एक ठो साइकिल ले ली, हाँ, जिंदगी पाए। हाँ। और तू जौन है हमरे साइकिलिया खरदुआए के उठाई ले गयो, ओकरे हाथे बेच लियो, तो ना तुहें दारू नशा गांड मारे रहा। ये सार बेचिस है, दुई पन्नी लीस पांड़े है। काहे कच्चा कह रहे हो कि हमार बाकी अब दारू पैसा नाहीं देते तो हम बेची ना? अरे तो हमरे साइकिलिया तो हमें मिला रहा था, दूसरे के नाहीं पाए रहा दुनिया में। सार तोहरे चोराई के। साइकिलिया हो यार। अपने खरदुआओ रहा, मैं ओके पैसा नहीं दे पाए, वो सारा आया तो गादा घरे रोज करत है, तू लेके बेच ले हो। काम करो यार, वो हम कह रहे ओकर पैसा दे देते हो यार। पैसा दे दे? हाँ। तो साइकिलिया तो हमारे काहे चुरा ले गयो रहा? यह बताए से कि जो है उन्हें ले गया है। ओहो, काहे बताए हो? सार रुपया पट्टे करवा लियो। हम मारब ना एक ठो, और कनपटिया दे तोहरे खून निकल आई। साले लइके अब मार मुँहा कहीं निकली गणिया का सार तो। कोई तोहरे साइकिलिया हुए हो? गणिया में दागब, देख लियो, गणिया में दागब, मुँहा दे निकरी गोलिया। एक बार जान लियो, हाँ। अच्छा, ये आज उड़ा दे खोपड़िया तो छोड़ब नाई। अच्छा, दाग दे, पहले एक बात सुनबो। कौन बात सुनी? जब गणिया निचवा है, अब तू बंदूकिया या हरियन क्या तो कैसे गणिया में दाग देबो? अब दागब तो पता चली गणिया में कैसे दागा जाता है। पता चली। हाँ। तो ले जाओ अपन साइकिल। खतना बड़ा तू मध्यम आदमी हो। और सारे दे दी पन्निया दरुइया पी लिए, वो रुपया धइ लिए। अरे यार, दारू शराब के पैसा। दारू शराब तारी 3000 पहले ही बाकी रहे, 200 फिर लियो। अरे, तुहों के एक बात बताई दीत है, अगर जिंदगी में अगर दरुहा से कोनो सामान खरीदो, तो मार दे तोहरो खोपड़िया उड़ जाई। अरे यार, हम अरे यार, हे मित्र। एक बात जाने रहो। चुप रहो यार। एक काम करो ना, एक तू दोस्त के काबिल नाहीं हो हमरे। नहीं तो पानी ले जाओ, साइकिल हम तुका दे देबे। हमें दे देबो? हाँ, ना, वो काम बौड़ा हो, पैसा दे देब। तोहरे दोनों जने जाबे होबो आज। ठीक, हम ले जाए साइकिल। रख दे साइकिल। चूतिया, साइकिल ले जाई हैं। ए भैया, तोहरे सब लड़ो भिड़ो ना, हम चलित है यार। चलबो कहाँ? हाँ। चलबो कहाँ? तब का करबो? हाँ। यार, बजाए के हमें भाग साइकिलिया तो ले जाइत है हम। हाँ। और इन्हों मुँह मोतब, तोहरे मुँह मोतब जाने रहो। मोतब ना, एक ठो पन्नी धरे। हाँ। अरे सार, अभी ऊपर निकली तार, सार मार, एक ठो मुँह मरबो। यार, हमार ये पेशा है यार। बेवड़ा सारे, साइकिल चोरा के बेचे हमरे लगे सारे। आज के बाद सार रुपया ना दिए तो हमार गलती ना है। ए, दोनों जने गांड मराओ, ठीक है? जाए थे साइकिलिया लेके घरे और एफआईआर जाए थे लिखवाए थे थनवा पे यहाँ। बंदूकिया दे ए भैया, ए, दाग दिया। बंदूकिया छोड़ो यार। थाना पुलिस न करो, उसे बहुत थाना पुलिस करा, बहुत देर नहीं। ए, गाड़ी अब 400 टा सिपाही का, तब तोहरे औकात में आइबो। अरे यार, एक चक्कर मोटर चोरा लिया ना, मुकदमा लिखवाए दीस यार, परेशान हम तोहे ना जाने ना, नहीं दोस्त, हम तोहे दोस्ती के लायक है ना हो, ना, ना, यहाँ तोरा नीच क्वालिटी का आदमी हो, नहीं तोसे हम दोस्ती करबे ना करी यार। हम साइकिल वाइकिल चोराई था। मने चेहरा हम ना जाने सार, चोरी साइकिल खरीदबे नहीं करते हैं। चेहरवा देखावत है, देखत हो। ई सार कच्चा कह रहा है कि चाहे जहाँ चोरी चकारी बेईमानी कह के लाओ, लेकिन हमार पैसा दियो। अरे तो हम ही तुम्हें मिले ना यार। यार तो हिते बंद के तो गांड मारा जा। गांड माराओ तो है, तू हम जाए थे अपन साइकिल लेके और सुन लियो, गणिया में दागा। चेक करो यार। हाँ। ए सार,